एकदम सीरियस ही तो बाटे दादा, कहूँ कहूँ घाम नाई बाटे दादा, रहाइस नाई बाटे। अरे मोरी मैया हो, इतना ठंडी, इतना ठंडी हमरे दहिया में लागत बाटे दादा कि का बताई। अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया, अब तो ये मना कहत बाटे कहूँ अरे धूप मिल जाए नीक का दादा, जराई ली ददाई। हाँ, थोड़ा धूप लाई ली ददाई। अरे मोरी मैया हो, का बताई बहिनी, ना हमरे घरे हीटर बाटे, ना हमरे घरे कौड़ा जला था। हाँ, कि तनी तापली तो जुड़ाई खतम हो जाए दादा। लेकिन का कही हम अपने सासू अम्मा से, अपने ललकी देखनइया से दादाई। हाँ, इतना ठंडी परत दादाई, एक ठो हीटर नाई ले पावती ना रे मोरी मैया हो। हाँ, कहिन कि चली मड़ई अब थोड़ा धूप उप लाई ली दादा, लेकिन राम जाने कहाँ तो ये जौन हवा बहत बाटे दादाई हो, ई तो जनवा और लिए लेत बाटे। हाँ, ऊपर से और ठंडी लागत बाटे, और ना धुपाया होत बाटे कस के। हाँ, अरे मोरी मैया हो, हाय रे ददई, राम जाने भगवान जाने कहाँ आई। घर में जाए से अच्छा बाटा यहीं बैठ के धूप उप लाई ली ददई। हाँ, घर तो एकदम रहाइस नाई बाटा दादा, इतना ठंडी लागत है कि का बताई। हाँ, अरे मोरी मैया हो। कहाँ बैठी, कहाँ बैठी? हाँ, मिलेगा जुगाड़। चला तो ई मड़ैया के ऊपर बैठा। हाँ, और मस्त के धूप धूप लागी हमरा। हाँ, चला तो यहीं बैठा हम। कैसे चढ़ी लेकिन? हाँ, चढ़ तो गई दादा, कैसे काकत पादत। आहा, कितना मस्त धूप लागत बा, राम जाने जीव जुराई जात बाटा। हाँ, अब चला तो यहीं बैठा 2-3 घंटा। हाँ। फिर ओकरे बाद घरे चलब, हाँ, नहीं तो। झर गे बयरिया के पाती, हमार ससु नागिन निकल गे हो। हाँ? झर गे बयरिया के पाती, हमार ससु नागिन निकल गे हो। सखी नागिन निकल गे हो, सखी नागिन निकल गे हो। झर गे बयरिया के पाती, सासू हमर नागिन निकल गे हो। झर गे बयरिया के पाती, सासू हमर नागिन निकल गे हो। अरे झर गे बयरिया के पाती, सासू हमर नागिन निकल गे हो। अरे झर गे बयरिया के पाती, सासू हमर नागिन निकल गे हो। अरे या मोटका, खनवा वनवा नाई बनैबू? आइ के चढ़ के बैठी हो मड़ई पे। कौन खाना बूढ़ा? कतो बनाई, गैस वैस खतम बाटा। अरे तो गैस खतम होइ गया बाटे तो को खाना नाई खाई? हाँ? घर भर उपवास रही का? अरे उपवास रही चाहे हवा पी के रहा, हाँ। इतना ठंडी में पानी वाला काम नाई करब, हाँ। हम खाना वाना नाई बनाइब अभी चूल्ह बार के, हाँ। जान लियो बूढ़ा, हमसे तो कहू ना, बता देत हई। ऐसे सत्यारे बैठे रहतू, जौन रवाइस नाई बाटा ठंडी मारे, हाँ। और चली हम अब्बे ठंडा ठंडा पानी में, हाँ, सब्जी उब्जी धुल के खाना बनावे चली अब हम, हाँ, हम नाई जावे। हाँ, तो ऐसे खाऊ पीऊ ना आज मोटको तू, रहू ऐसे उपवास, हाँ। अरे ये बूढ़ा, हमार चिंता ना करा, ठीक बाटे? हमरे लिए ललकी देखनैया जिंदाबाद है, हाँ। चलब उन्हन के यहाँ खाए चली आएब हम, ठीक बाटे? हमार तो चिंता करू ना, हाँ। हमें देवे वाले बहुत हई ना। तू आपन चिंता करा और अपने लड़कन बच्चन का चिंता करा, हाँ। अरे बहिनी, जो गैसवा खतम होइ गया, बनवाई के तू भरवाए लाए हुआ था। कैसे चली बिना खाए पिए? ठंडी में जनबे करे तो दो दो तीन तीन बार खाए जात है, भूख भूख लाग रहा था। आ कैसे कह दी बूढ़ा, तोहार बेटा हमार कहाँ मानत हन कब्बो, आ? अरे उनके आगे ऐसे चिल्लात रहबा, चिल्लात रहबा, लेकिन है बात अपन आगे और कहू के नहीं सुनत हन, हाँ? कतना चिल्लाइबो? वो सिर्फ तोहरे आगे कूदा करत हन, हाँ? तोहरे पीछे दुम हिला के चलत हन, हाँ? हमार का बात नहीं सुनते न, से तोहरी बात तो मानत हन वे। अब पैसवा दियाबो बूढ़ा तबे तो भरा के लेके आइए गैस। अब उनके लगे कहा गैस भरवाए बाटे, कहिए कि हमरे लगे पैसवा नहीं बाटे, और का? तो का हमरे पास पैसा कौड़ी बाटे? का हम कमाए जात हन का? हम नौकरी करत हन का, जौन हम पैसा धरे है? तो बतावा, कहाँ से हम पैसा दे दी? काहे बूढ़ा भैंसा कुल बेचात बाटा, पैसा तो तू ही धरत हऊ, दूधवा दूधवा बेच के, घिया उआ बेच के, दहिया उहिया बेच के, कि हम रखत हई? और तोहार पेंशन आवत बाटे, वो रखत है, बनवारी जन कमाई दियत हन, वो रखत ही, हाँ? और कहाँ ई कुल पैसा कहाँ रखबू दिन राती खटी, हाँ? ई नहीं देबू तब कहाँ देबू, हाँ? गैस वैस भराई नहीं देबू, घर के खर्चा नहीं देबू, तो कहाँ रख के रहबू बचाए बचाई कुल पैसा? बताओ तो बूढ़ा हमें। अच्छा ठीक बाटे मोटका, ये जुनिया बनाए दे चूल्हा पे खनवा, फिर रतिया के गैस भरवाए दे समवा के, ठीक है? कहा थी ना अम्मा, हम चूल्हे अब बनावे ना जाबा, ले आयो आए का, बदिया मम्मी माजे के रही कर खावा, कर खावा, हाँ, ऊपर से इतना ठंडी में, ठंडे पानी से, हम ना चूल्हे उल्हे बनावा। करे रे मोटकनी, बेकसूड़वा रे, हाँ? मने तोरे लाज शरम बाटे कि नाई है? मने हमें लोग भूखी प्यासी है, और कहत है कि अजनिया बनाए दे और समक भराए दे, तो काहे नाई बतिया मानत है रे मोटकनिया? कहत है ना, चला चुप्पे चाप खाना बनाए दे, तब तहार पैरा पकड़ के हींच लाइब, टूट जाए तहार गोड़ हाथ, हाँ? तो बैठी रहो खटिया पे, हाँ। ए अम्मा, खाना तो बनाए नहीं, चलत है सतुआ बाटे, सतुआ को घोर के दई देते ही, पी लो सब लोग, हाँ? और गरमा करी। अरे अम्मा, हटा, कूदे द्या। ए मोटकना, कहत है आराम से आओ, नहीं तो गोड़वा हटा टूट जाई ना, तो पता चली तुम्हें, हाँ, ई ठंडी में। अरे अम्मा, कुछ नहीं हुई, हटा, कूदे दे हमें। चला अम्मा, सतुआ घोर के दई दी, पी लियो। गजब जमाना आ गया बाटे बहिनी, आजकल ना पतोहन के राज चलत बाटे। हाँ, आ देखतिया भैया बाबू बहिनी लोग, देखतिया, आ गैस खतम हो जाई तो इनके लोग का का मजाल बाटे जौन चूल्ही पे खाना बनाए ले, हाँ? इनके लोग का गैस चाहिए, हाँ, गैस, नहीं तो खनवे नहीं बनाई है इनके लोग। भवानी परे जाए, फुलका परे जाए दादा, ऐसन पतोहन का। हाँ, इतने संस्कार हो गए हैं आजकल का पतोहा दादा कि चूल्हा बनाए खाना नहीं दे सकते ना। आ भवानी परे जाए दादा, इतना ठंडी परत बाटे, हमार हथवा वैसा सुन सुन हो गया बाटे, नहीं तो दादाई हम ही चूल्हा उल्हा बार के दुई रोटी सेक के खाए लेते ना दादा। हाँ? नीक लगे हीटर के बयार ठंडी में, नीक लगे हीटर के बयार ठंडी में। धूप न नीक लगे, कौड़ा न नीक लगे, धूप न नीक लगे, कौड़ा न नीक लगे। हो नीक लगे हीटर के बयार ठंडी में। अरे ललका देखना बहिनी, खूब दोनों जना अकेले अकेले हीटर के हवा खाते हउआ। अरे बड़की दीदी, तो तू काहे पिछड़ी हऊ? आते नहीं तू हीटर के हवा खाई लिया। अरे का बताई बड़की दीदी, अगिया, अगिया, धुपवा कुछ पता ही नहीं चलत बाटे, दहिया में तो तेज ठंडी परत बाटे, हाँ। ई ना तो हमहू भागी चली आई ललका जीजी की, हाँ, ललका जीजी की हीटरवा बाटे ना, अब बहुते गरम करत है, ना तो भाग आई हमहू। अब तो नहीं जीजी आओ। अरे ललका देखना बहिनी, का कहत हऊ दादा, इतना ठंडी में ना जीव हाल भय बाटे दादाई, इतना ठंडी लागत है कि का बताई। अरे मोरी मैया हो, सीते सीता ऐसा ऐसा परा बाटे कुल जगह ही चारों चारों, जहाँ देखत है वहाँ। अरे बड़का जीजी, राम जाने बतावत है जीजी हो, तारे ऊपर करिका टोपिया और करिका चश्मो है एकदम जीजी हो, बहुते नीक लागत बाटे। राम जाने कहाँ से एकदम कहर बरसावत है जीजी हो। हाँ। भले कहू ललका जीजी हो, बड़की जीजी के चश्मा टोपिया दिया का करिया करिया ना, तो एक ठे हमें गाना ही याद आई गया। गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। हीरोइन बनत बाटी, हीरोइन बनत बाटी, पच्ची बच्चे। गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। तोहरे लोग तो दादा और हमार दिया का ज्यादा बाटे। हम तो कही थे चार दिन के जिंदगी बाटा, जी ले अपने मर्जी से, हाँ, जो जिए चाहते बस, हाँ। हाँ, यो हमार बड़की जीजी बात तो सही कहू। अरे हमार बड़की जीजी काहे वही खड़ी है जीजी, अब तू नहीं बैठा। अरे बहिनी नहीं जान पाऊ, हम ये हीटरवा का भैया तो खाए आए है। आहा, बहुत नीक लागत बाटे दादा, तब तो बहिनी तोहरे लोग घरा में से निकलती नहीं, हाँ। अरे हमार बड़के जीजी तो तू काहे मरत हो? तू चली आवा करा दुपहरिया में ललका जीजी के यहाँ हवैया खाए, हम तो चली आवत नहीं नाता। हाँ, हम तो रोजे आवत हन दुपहरिया में। अब देखतिया बहिनी, हैं? देखतिया, अपना तो अइबा करत ही, अब बड़की जीजी बुला लिया था ही अब तो, हाँ। अब देखतिया, दोनों मिली आ जइहैं तो हवैया खाए दादा, तो हमरा तो हवैयो नहीं मिली गरम का हम। कहा ललका जीजी, सही कहत हई ना? हाँ, सही कहत हो। अच्छा ठीक बाटे ललका देखनाही, चली थे हम, हाँ? ठीक बाटे, ठीक बाटे जीजी, चला। चला सही बाटे, मोटकी दगनिया चली गया, नहीं तो हमारे हीटरवा कुल हवैयो गरम लागत रहा ददई, हमें लोग के लगत अइबे नहीं कहता मोटिया। आए कगवे बैठ के रही, हमें लोग के बैठाए होते पाथर पाथर रही, निसन सन हवैया जाबो करिया, धोलका यस बैठ के रही, हवैया नहीं जात रहा कहूँ। सही कहत हो ललका जीजी हो, ई नाई कि धोलका यस इतना पैसा कमात है, इनके आदमी बनवारी जी बूढ़ा, इनके ससुर हैं, दही वही बेच के, हाँ, लेकिन ई नाई चाहत है कि लाओ एक ठो हीटर वे ले ली, हाँ, इतना पैसा का करिए कमा कमाए इनके लोग। वही देखना, हाँ, हमें लोग से का ले देव बाटे, अपने लोग तापा जाई, हाँ, नहीं तो। आहा, कितना गरम हवा आवत बाटे राम जाने। बहुत नीक करिन, बहुत नीक करिन हमकी भैंसिया बेच के हीटरवा ले लीन ददई। अय्या मोटकनी, ये कैसा हीटर आ गया अपना घर? अरे हाँ, हाँ, हीटर कैसे आ गया? अय्या बूढ़ा, हमरे लोग बतावत है का, कैसे भे, हाँ? का भे ललकी देखने तो नहीं बतावा, कैसे आ गया हीटर हमरे घरे? अम्मा, वे जब तार भैंसिया रही, हाँ, वे बड़की जीजी बेच भैंसिया के बेच दिस मोटकी रे, हाँ? मने ये हीटर खाती एक ठू, हाँ? हमार इतना भैंस लाखों में बिकत हो ददई, इतना मोट ताजी रही, दूध दियत रही ददई हो। का रे धोलकऊ, तो जरूरत कैसे भय रे, हाँ? कैसे तो जरूरत में हमार भैंस बेचे का रे, हाँ? बता तो।